का बताई राम दुलार, सबेरे क बोलवाए ही, अबे तक आएन नहीं, मजे क टाइम होइ गवा, का जानी का करे लागेन। सबेरे क जोहत जोहत मजे क टाइम होइ जात बाटे, अबे तक आएन नहीं राम दुलार। जय राम। आवा राम दुलार भैया, आवा, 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 बैठा। बहुत लेट कइ दिहा, हम सबेरे क जोहत है, तोहके बतावा 10-11 बज गवा। हाँ, एक ही शादी रहा रिश्तेदारी में, वही थोड़ा ओकर डेट वेट रखवावा है, वही से देर होई है थोड़ा। चला ठीक बाटे, सदिया हमरे लड़कवा के कतौ लहौते सेट करते। एक ही लड़की बाटे रामदास भैया, ओकरे बारे में सोच समझ लेई, थोड़ा देख सुन लेई, तब ताका बताऊ। ठीक बा भैया, तो जल्दी करे, काहे से टाइम बीती जात बाटे। हाँ, थोड़ा रच्चे एक दरे और जाए के रहा, थोड़ा उहुँ जाए समझ लेई, तब थोड़ा बताऊ ताका। ठीक बा, ठीक बा, जल्दी करिहीं भैया। हाँ। ठीक बा। आवा संतलाल बेटवा, बैठा, आवा, आवा। हाँ बाबू, हाँ बाबू। तो कैसे तू लटपटात है बेटवा, ई तू? का बताई बाबू, आज कड़ी के दारू पी ले रहे। अरे दारू पी ले, बतावा कैसे काम चले? अब तू इतना मतलब 20-21 साल खोई गया है, तोहार बियाह शादी अब होए, जे अगुआ सगुआ आवत जात हैं रोजई। का करी बाबू, दारू आज पी लिहा, अब कहबत न पिया करब बाबू, का करी? हाँ, दारू फारू छोड़ दे, बउआ सगुआ आवत हैं, तोहार बियाह शादी लहवाई दे, बियाह शादी कई दे, काहे से बहुत घरे दिक्कत होत बात है। जब बाबू बियाह सियाह करबे तो हम दारू छोड़ देब बाबू। हाँ, दारू छोड़ दे बेटवा, अगुआ का बोलवाए है, आई जात आटे। देखी काल बोलवाए ही, आई जाही त तोहार शादी करवाई दे, बहुत दिक्कत ठीक होत बा बाबू, जब कहते ही है तो हम दारू छोड़ देब बाबू। आई गया भैया राम दुलार? हाँ, आई गए। तो का भा जौन मतलब बतिया कहे रहे, देखा कि नहीं? हाँ, देखा, देखा, लड़की बहुत मस्त बा हो, रामधर भैया। हाँ। उहे थोड़ा गरीब बाटे, उहे बात बाटे। कौनो बात नहीं बाटे, गरीब बाटे, लड़कवा हमार देखे मतलब सेट खाता नहीं। अच्छा, नहीं है? हाँ, बेटौना हमार यही है। अच्छा। सेट खात नहीं जोड़िया? हाँ, एकदम सेट खात की, एकदम लड़की लड़किया के एकदम तालमेल मिलत की, एकदम भरपूर एकदम की। चला भैया, यही चाहत रहे हम। ना बाबू, एसिया ओसिया देख ना। बे, सारे नहीं तो कोई एसिया लगा, बताओ, एसिया मड़इया में कहाँ लगाओगे? तो एसी में परेशान है। शांत रहो, हम बात करत हई ना। का कहत हैं? अरे, जनता नहीं राम दुलार भैया, कहत बा एसी बतावे, एसी में पगलान बात है। अरे, सब मिले हो, लेन देन सब भरपूर करे उ। गरीब उरीब उतना नहीं तो गरीब हैं, उतना नहीं हैं। अरे, जौन देश दुनिया में चलत बाटे, ई गाड़ी सगाड़ी अंगूठी, ई सब तो देबे करे ना। हाँ, ई सब तो मिलबे करे, ई सब, सब मिले। चल, हाँ बाबू। हाँ बेटा। बुलेटिया दे। अरे सारे नहीं तो के बुलेटिया के लगा बाटे, बुलेटिया दे, एसिया दे, ई सार पगलान बाटे, बुलेटिया एसिया में। अरे जाए देता, लड़किया है, तो नहीं कहत है, थोड़ा बहुत देबे करे ना कुछ पैसवा, वो ई सब जौन चलत देश दुनिया में दे ना। चला ठीक भैया। उनकरे घरे जाई समझ समझ लेई, का देही, का नहीं देही, तब आई त आपसे बताई। ठीक बा भैया, जल्दी बता, काहे से टाइम बहुत कम बाटे। चलें ठीक है, जय राम भैया। हाँ, जय राम भैया, जय राम। का बे संत ललवा? का बाबू? पिए के दिन भर दारू गांजा हेकैती ओकैती घूमत रहत है, गिरत है, कतौ हियाँ कतौ हुआँ। कैसा मैसा एक ही अगुआ हम बोलौबो भय बियाह शादी करवावे बिने। का बीच में बिच्छी नहीं तू टोक देत है? ना बोला बाबू, अब ना बोला। कहते बाबू हमें फ्रिजिया मांगे मिले, कहते बाबू हमें एसिया मिले, कहते बुलेटिया मिले। ससुर सहूर नहीं बे पैसा के। अब बाबू ना बोलब हो। कमाई धमाई नहीं, दिन भर दारू पी के खैती खैती घूमत रहत, बुलेट लेबा ससुर। साइकिल चलावे सहूरे नहीं, पी के जना दारू भी ऐसे डगडगात रहत है ऐसे। हमें बाबू चाहे एसिया, हमें चाहे बुलेट, फॉर्च्यूनर, सहूर नहीं बे पैसा के। अरे बाबू, अब ना बोलब ना। तो काहे तब टोकत रहत ना बोलब ते? टोक दिहा बाबू, अब ना बोलब। जय राम भैया। जय राम भैया, आवा बैठा, आवा। आई गया? हाँ, आई गया। बैठा। का बे बतिया भाई? देखा, बात किहा है, कहेन कि एक ही गाड़ी देबै। और जौन दुनिया में सर सामान चलत, ओका देही। और मतलब, जौन ई उथा उथा चलत बा, का कहथिन, ई सोफा ओफा चलत बा, सोफा, हाँ। ई बेड उड चलत बा, इन्हें सब तो मांग के देबै के, ई बाबू, तो आम बात है। हाँ। वॉशिंग मशीनिया देही कि नहीं? नहीं, सारे चूतिया नहीं तय। सार पता नहीं का टुक्का तो हाथ वॉशिंग मशीनिया, सहूर न पाती वॉशिंग मशीनिया न धोए कपड़ा। क्या भैया चूतिया बाटे। तो भैया कहत है, कुछ 10-20 हजार रुपया पैसा वैसा मिले कि देखा, पैसा के मतलब एको रुपया कहेन ओहेन नाही। और जो गाड़ी देत हैं, ई किस्त पे देत हैं, लेकिन ई तहका भरे ही पड़े, ताही भरे के पड़े। किस्त पर? हाँ। अब ये भैया हमसे कहेन है। तो रहा, तब हम न मानब, हम शादी न करबै। अगर तहार मंजूर हो तो करे, नहीं हम जाई दूसर देखी, बतावे। नहीं, करब सदिया, देखा रहावे, जल्दी तमाम करे, जल्दी फाइनल करे डेट ओट, काहे ज्यादा टाइम नहीं बाटे। ठीक बा? चला ठीक बाटे, आगे समझ ले तब बताया। ठीक बा, हम समझे है, रहावा जल्दी, हाँ। बाबू हो। हाँ बेटवा। हम बियाह हुआ ना करब, समझा कि नहीं? तू देख पावत है ये ना है, बस तू वैसे वो फंसा है, बियाह कराई बिना। हम बियाह शादी करबे नहीं करब। बेटवा, तू मतलब गुस्सा जिन, नहीं देत बा, जाए दे, जिन दे, पहले बा, तोहार बियाह शादी होत नहीं बाटे। हाँ, तोहार का, तू तो गए बस स्कूल पढ़े लिखे, संझा फिर खाना चाहे, सवेरे खाना चाहे, हियत की बा नहीं करे वाला काम। आई जाए कम से कम रोटी पानी बनाए, समझे? ठीक बाबू, जैसे आपको विचार हो वैसे करे। ठीक बा बेटवा, बियाह होत बाटे, होई दे, हम हई ने, टेंशन जिन ले, सब हम कई धर लेबै। ठीक बा बाबू, मिना एक ही गाड़ू देत, किस्त पे देत बा, सब भराए कैसे बाबू? अरे हम भर लेब, भैंस गाय हम बेच बाच के सब हम कई लेबै, तू टेंशन जिन ले बेटवा। चला ठीक बा बाबू। हाँ भैया, तू गुस्सा उस्सा जिन। ठीक, ठीक बाबू, ठीक। हाँ। जय राम भैया। जय राम भैया, अब आई गए, बैठा राम दुआर। का भा, सोचा समझा सही बा? फोटैया लग रहा, उनके पास होई गवा कि नहीं, पहले ही बतावा। फोटैया पास बाटे, बतावा, ई सही बा कि नहीं? सब हमें मंजूर बा भैया हो, सब पास बाटे, सब मंजूर बाटे। सब समझा उमझा है ना? हाँ, सब समझ लिए है घरे। चला ठीक बा, तब डेटवा रखवाई दी? डेटवा रखवाई दे, लगन एक ही बढ़िया बाटे। 21-22 जो था नवंबर के बाद बढ़िया डेट, वही रखवाई दे। चला, जैसे विचार बा भाई, तहार लड़किया है, चाहे जब रखवावा डेट था। नहीं, ठीक बा, 21-22 बढ़िया लगन बाटे, वही पड़वाई दे। चला, ठीक बाटे। नवंबर में। चला, पंडित जी से बात करा जाए, रखवाई देवा जाए। ठीक बा, ठीक बा।